मस्त रहा, मस्त रहा बिट्टी। और कैसे बाटू? अच्छा, अच्छा, कहा थे रखिए, कहावत हम यहाँ। चला ठीक है, वाह, कैसे वाह। बतियात है बूढ़ा? अरे बिट्टी फोन करे। का करे का देखे है? आवत है राखी बांधे। राखी बांधे आत न चट्टनी है। अरे हमार बिटिया है। बिटिया है तोहार? नहीं। पर आई ऐसे बांधे हमार एक सेट कपड़ा चोराई ले गए, एक ठन गहना चोराई ले गए, फिर चट्टनी बोलावत है वो। अरे अइहे त अइहे। भाई, ओकरा चाप दे, अरे, जानो। का मार था? बोलाओ कि नहीं है? अरे हाँ, ना बोलाई। हाँ, अबे, बच्ची। आवा जाके कैसे आवत है? आवा, आवा, ना झगड़ा करे थे। आवा तू। यहाँ हाँ। जाके झोटा ना उपाड़े। हाँ, भाई, हम जिया थे, तू आवा, बिटिया। हाँ, हाँ। आइए। कहाँ जानी, कहाँ गए, हम राखी बांधे बिना कस लखत है, ई कैसे हम पहुँचब तब? No, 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 no. का हो दुल्हन? का? कैसन तैयार होई, कहाँ जात है? जात है राखी बांधे, कहाँ गए? अब तोहरे दुनो परानी के बात हम जानब? काहे के ना जानबा? तोहर बेटवा हम जानबा ना तू? बेटवा हन, जवन है वो बेटवा पता नहीं काल कहाँ पठाए है, हमें का पता? राखी बांधे। राखी बांधे जात हऊ? हाँ। अरे कुल काम वाम कई चुकी है घरे में के? हाँ, कुल कई है। खाना वाना? खाना के हम जिम्मेदारी आई है। हाँ। खाना बनावे जात है। अरे भैया, सबेरे में से का करत हऊ? हम तैयार होत है, जब हम चली तैयार हो खाना बनाई। हाँ। हम बनाई ना खाना, हम जात है। अब बेटउआ बे भुखान में आए। चली ही खाई ले, डगरे मापन। कहो, अब पहले देखा है, सब पको बाटी, अब तक खाना ना बनाई, अब है ननका आए, काऊ खाए, आए? का रे बचवा? का है? तै कहाँ रहे है? यहीं बैठे है, और कहाँ रहा? हाँ? अब खानवा पीनवा? एक जने सबेरे सजत हई। हाँ। अब सज नाई पाए हैं, जात हई नैहरे राखी बांधे, हमरे भूख लागो, हम कुछ नहीं था, हम खाना जाए। हाँ, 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 हाँ। अरे ससुर, हम कहाँ से देई खाना? हम खाना जाने जाए के, हम नहीं जाने, हमने कहाँ बने, जा। ए दुल्हन, ए, हाँ। यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। का कहा था? देखा ये, भूख रोमा जाए गाँव आई। अरे कम से कम खिचड़िया डार दे तू। खिचड़िया ना, खिचड़िया ना रही जा। नहीं, हमें भूख लागल, हमरा सवेरे से सजा भाई, खाना ना बने खाए लिए। जी दो बेटवा, जी हाँ, दो, जी दो, जी दो। ये तोहार भौजाई है, बतावा। तोहरा खाना हाँ? ठीक है ले बा, खा जाई वैसे ही। क्या बचवा? हाँ, बोला। अब तोहार भौजाई जब नालायक बा, त हम का करी? हम कुछ ना करी, तुमने काई देखो, खाना बनाई, ताई कमाई जाइए, ले जाइए ना। हाँ? रोवा अब खाना ना बनाई। का तू खाना बनवा? हम जाने दे, हम जाने दे। हाँ। ना बनाई। हाँ। खा चाहे वैसे ही खाओ, खा पर रुक जा, रुक जा बचवा, रुक जा, तोहे परानी आवत है ना अब्बे। हाँ, आवै है। आवत है ना अब्बे, हम तोहे बताई थे। हाँ, आवै। हाँ, तोहका इतना मनबड़ कइ दे हैं, हाँ, हाँ? नहीं, अरे मिलब जुलब, का जा तुरंत बांध चली जाए का? आवे तो पहले तो उनका हम बताई थे। आवे का करी? जे रोवा, जे रोवा बचवा, जे रोवा, जे रोवा, चुप रहा, चुप रहा। आवे दे, आवे आवे दे। आवे, ऐसे होता बियाह कइ देता। हाँ। हाँ। अच्छा। हमारे भरोसे हाथ खाना बना के खाबा। का रे, कहाँ जात है तैं? कहाँ तू घर है, कब तक हो रहा है, हम राखी बांधे चले। राखी अरे! बांधे जाए, कैसे बवाल कहे है तू? बवाल कहे रहे, सबेरवा में सजावत है इनका, अबे तुम्हें पता ही नहीं ना। अरे राजू, हम का सजावत है, हमें पता ही नहीं, तू सब का बवाल बनाया है, रोवत है, और तू बस कही कि खाली यहीं सज बज कहाँ जात है? अरे कुछ नहीं के, खाली राखी बांधे बदे सजत मिट का था। और का करब? बतावा। राखी बांधे में तैयार तू का, कहाँ जात है? करे तो मेहररुआ के चढ़ाए है का? हम का चढ़ाए है राजू, घरे तू बाटा, हैं? हम लोग काम धंधा खेते में करते हैं, हमें का मालूम? बतावा, अब सबेरे से सजत हईन, अबे तक खाना नाहीं बनाई, बतावा। ई भूख मारी मरल बा, बतावा, ननका रोवत खाना तो ना बनाए है? नाहीं ना बनाई खाना। अरे खाना ना बने सके तो सबेरे तो राखी बांधे कितना बड़ा काज होता। कपड़ा पहिर ले है, हमको खाना बनावे। अरे कपड़ा पहिर ले हो, जौन बाटे कपड़ा पहिर के जाबू, अपने भैया के देखावे। हाँ, भाई देखावे। कपड़ा पहिर ले खाना ना बनाई, वैसे जात है। खाना ना बनाई पावत है। खाई ले, जाग भी ना बनाई। हाँ? खाना ना जी लो, जी लो, जी लो। अरे भाई, कहा ना ने, बेटवा जन्मे लोला का लइया, वो धान पछोरे पाइया। वैसे ही बाटा तू जवन हो गई। तू हो, और तू हो, तोहार मेहरारू, जवन हो गई, एकदम आकाशे उड़िया के है। हाँ, जा। मोटरसाइकिल ना दे, वो साइकिल में ले जा। साइकिल ना ले जा, राजू, उतनी दूर रास्ता कैसे साइकिल जा, मोटरसाइकिल लेता, जाके बनाई चला एक दिन भरे में। अच्छा, चलो ठीक बचवा, जा, सबेरे चला राखी बन्हाई के, और सब काम करे के बा, और हला पैसा, 500 रुपया। चला ठीक बा। जा। चले। जा, जा, सबेरे चली आओ। चला ठीक बा। हाँ। हाँ, तो जौन बा, एक देवाई तनी जौन बात जी लो बचवा, जी लो, चुप रह, चुप रह। बैठ जल्दी। का जानी कितना राखी राखी। चल सा जल्दी। हेलो। चला। चल। पालागी। मस्त रहा बचवा, मस्त रहा। माई पालागी। मस्त रहा बिटिया, मस्त रहा। और कब वहीं की आवत जात है, बड़ा लेट कर देत गए। का करी, अब लेट हमसे चल पाई है। अच्छा, अच्छा, बैठे हो बचवा। बैठे। बैठे, बैठे। तब माई और का हाल चाल बा? ठीक बात है। कहाँ है परदेसिया तो? अरे, हम तो गहन बनारस ड्यूटी करत हैं। भैया कहाँ गए? गहन बनारस ड्यूटी करत हैं। तो कैसे राखी आज और छुट्टी है ना, इधर मलिकवा ने। कैसे बाहर राखी? ए दुल्हन, दुल्हन। बूढ़ा। अरे, अब बिट्टी आए, पानी वानी लियावा हो। कवन बिट्टी आए है तोहार हो, जौन चुट्टनिया रही का, जौन हमार कुल चोराए ले गई रही? कवन चोराए ले गए? हमार बिटिया आई है। अरे, कवन बिटिया आई, तो बतावा हमें तो। ए माई, कैसन भौजी है, तही बोला। अरे, भौजी, भौजी बहुत बढ़िया है। हाँ? चली आओ, बांधे राखी यहाँ, फिर ले जाओ यहाँ हो कुछ, भाग यहाँ से। अरे, जा तू, जा तू, पानी लियाओ। चटनिया, चटनिया करत है, का चोरा के ले गई रे? चला उठा, जा, जा, मेरे घर भाग जा, जा, चली आओ यहाँ, जा। अब देख, जा। देख, देख, राखी बांधे आई, जा। जा। हमार बात ना चलत। देख ले, तोहरे घरे हम तो भाई कोई ना। नहीं, आवत जा, जब हम जिए, आवत जा। आज जी के का करबू? तू जी के का करबू? अब तोहार बिटिया ले आई का है? राखी बनवावे बदे। तोहार पतोह एक पैसा की इज्जत ना के। केनाहू राखी बांधे जाए जिन दो। केनाहू के ना जाए, हाँ। हमारे बिटिया ना जाए। अब बताओ, कवन इज्जत की लिया के आई है, का कही है हमारे देवर, सासू, चला, चला, जवन कहिए, तवन हम देख ले, जा। हाँ? कवन इज्जत हमार करू है? हाँ, चला। ए, भतरा काटी, जा यहाँ से। आए रे, अपने राखी बनवा, अपने घर का तो ना माने। बतावा, देखा कैसे भौजाई ऐसे होत ही। हाँ? जाबो कि नहीं? का बेटवा? हाँ? अरे राखी उखी बनाए के आइ गया? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। राखी बनाए के आइ गए। अच्छा, अरे का मिली? हाँ भैया, हमार लोग कॉमेडी कैसन लाग है? और हम लोग जौन हुए रक्षाबंधन के उपलक्ष्य में कॉमेडी बनाए हैं। अब ऐसन भौजाइन के ना करे के चाहे बहनिन के साथे, बहनी भाई के प्यार है, रक्षाबंधन त्योहार हुए, अब इस तरह ना होए के चाहे। कॉमेडी हमार बनावे के ये उद्देश्य बा कि ऐसन बहनिन के जिन करत जइहीं सब, और कॉमेडी अब देखत जइहीं प्यार से, लाइक करिहीं, सब्सक्राइब करिहीं हमरे चैनल के, आप लोग सपोर्ट करिहीं। बाय बाय। बांधे जे जाई, ओकर जवन पद रहै दे दे, अपन चला अपने घरे।